हे इंद्र महाराज, जब नाई बरसत रहो तब तुहका सभे गरियाइन, खूब लांग चढ़ाए चढ़ाए। और जब बरसे लाग्यो 3 दिन मा तब्बो तुहें सभे गरियावत। तो काहे गारी सुने वाला काम करो इंद्र महाराज? हमार कहा अगर मान लियो तो काहे गारी पाऊ? जब बरसे लायक जब रहा, जब खूब तपत रहो, खूब रात दिन, तब ई नाई भवा कि एक्को दिन बरस जाई। और अब जब बरसे लाग्यो, तब मार धई के कुल दहासानी कई दिहो। कौनो हुमियर के जो पानी पत्ता लगाई के धान किसान गन्ना वन्ना जो कोई तैयार कई पाइस, तो वह का आयो हर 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 एक आंधी लइके और साफ चौपट कई के धई दिहो। तब भाई गारी न पइहो और पइहो का? तो हमार कहा मानो, अब जाओ निकरी और चले जाओ हियाँ से कहूँ अरब सागर मा।